अब तू हमार ले ले। का बोलत हो तू? मतलब, उहे कंडिये उपरिये कहत ही। इतने बोल पाता था सीधे से? मतलब, उहे। उनकर छोड़ा, अब हम सस्ते में देत ही, तू ले ले। लेता है ये तो। हम 90 में देत ही। तेरी ऐसी की तैसी, जौन तेरी ऐसी की तैसी। भाव बिगाड़ता है हमारा, ये भाव बिगाड़ता है ना हमारा। तो कह रहे हैं ना, हाँ। तो ये हम एका कह रहे हैं, भाव क्यों बिगाड़ हमारा? पहले। चला, इहे तनी ऊपरी और बची बा कंडी जौन बा, पहले बैठी बताई। इहे तनी जौन बा कंडी और बची बाटे है। दुई भीटा और रहा बेच ले ओका, कमाई लेकिन खूब जम के भाई है। हाँ, सिलेंडर का जौन बाटे है कमी भाई, हमार तो लोई लौट आई एकदम। ऐसे दुई भीटा और बेचे ही, इहे थोर का और बची बाटे है। दो चार छह कस्टमर और आ जाते हैं तो मजा आ जाते, निकल जाते है इतना। बाकी जौन बा सुखवाई विदु तो मान ला, लगाई दे ही सुखवाई विदु। आ जाते हैं कौनो ने, दो चार मिली आ जाते हैं, तुरंत हम निकाल दे पक्का। हैं? ऐसे जौन बाटा ही है। हैं? गैस सिलेंडर काम खत्म हुआ, एकदम जान लग मौजे ही मौज। बेच ले, तू सब टेंशन जिन ले, बस तोहरो से को सरी आई अब जाइन वाली। हाँ। कौनो आवत है ना। 90 रुपये, 100 रुपये के भाव से बेचत ही, 90 रुपये में ले ले ही, दे दे भाई। कौन दिक्कत, नई नई ऊपरी तैयार ही होत बा। का भैया? अरे, का मटोरना? कैसे दिहे? 100 रुपये के एक खा है। अरे भैया, इतना महंग? न, भैया, का करबो, समय है वही के, अब सस्ता ऐसी ना हो पाए। अरे, तहार मित्र ही, कुछ समझा करा, अरे, कुछ कम कर दिया। मित्र है, ठीक है, मित्र जोगाऊ तो जानता है, अब धंधा बिजनेस आए ना है, ठीक बा ना? 50 में दे दे। अगर तू यार आ जात, बतावत ही ना, मोल भाव तू करा, जौन बा, और नीचे उतरा, त 100 रुपये परे कंडी। अरे, 50 के देता ना। ना भैया, 50 न पर पाए। अरे, देख लिया और देख ले। नहीं, और कतौ देख ले, क्यों भीटा और बेचत होए, बाकी हमार त ना पर पाए। अरे, हमार मित्र है, देख लेता रख के। बहुत कहा था, ठीक है। हाँ। कितना चाहे? दे दे, 10 दे दे। 10 ठे? 10 पचे 50, पाँचे से होत बे यार, तो घाटा जात यार। अरे, दे मटोरन देता यार। यार। लेकिन एक चीज बा मटोरन, हाँ। केहू से कहे जिन लेकिन कि 50 में लहाए ही। ठीक, ठीक। ठीक बा? हाँ। चल पकड़ा, पकड़, पकड़, पकड़ा, पकड़ा। चला, देखा दुई, ना? दुई चार, चार, ये या दुई, छः, छः दुई, ये आठ, ना? आठ दुई 10। द, पैसा द, द। द, लेकिन एक चीज ध्यान दे रहे। हाँ। भाई, तोहार पैसे हेराई गे। अरे, ये ले, हिला। कितना भाई? 500 गिन ला। एक, दुई, तीन, चार, पाँच। जय हो, बोहनी टाइम है। चल, बोहनी टाइम है, दे दिए तई तोहका जौन बा। चला, ठीक। और एक चीज ध्यान दे रहे। हाँ। केहू से कहे जिन कि हम 50 में ले, ठीक बा? हम 100 रुपये में बेचते ही है ये का। ठीक है, ठीक। अरे, तू तो मित्र है पुराना हमार, तबे दे दे, मटोर ना दे इतने हैं। चलो भाई। हाँ, जा, जा राम भाई, जा, जा। मित्र रहा पुराना, दे दे ना दे इतने हमें का। और बाकी केहू आए तो देब ना, कतौ ई घोड़ा के सार हल्ला न कई दे, बात तो सही है। नहीं तो कुल तो भांडा फोर हुई जाए, जौन बाटे ये दिक्कत हुई जाए। थोर का और बची जौन बा। भैया, दे दे। अरे, कौन मटोरना? हाँ? अरे, फिर दूसरा राउंड? तब का? अरे, इतनी जल्दी जल्दी कैसे पैसे तोर लगाए जाते यार? पैसे देते ही तोसी देश मतलब ना पूरा। ना, ये तो बतिये सही है, हाँ, हाँ, लेकिन, का? लेकिन यार, अब तू फिर वही उतने मांगबा। अब का करी अब? दे दे, 10 और दे दे। दे यार, अब मटोरन चूना लगावत है यार, पटत ना है हमार। मित्र ना, ई दे दे। अटा यार, ये मित्र, मित्र कह कह के जवन बाटे हम एकदम मारत है, एकदम, हाँ, चपहार देता है हमें। दा यार। ए राजू, मटोरन, अला, कई टपकी चाहे? 10 टपकी दे दे। अला, दुई, चार, दुई, छः, ये दुई, आठ, अला, 10। ए, नौ ठे दिया, 10। 10 ठे दे यार। नौ ठे दिया, गत्ते से अरे, अरे, तू, अरे, तू रुको ना यार, 10, अरे, तो नौ ठे दे, नौ दो 11 हो जात ना। ई ना मान जाए। देखा मटोरन, अच्छा, अच्छा, देखा। 50 में देता हुआ। ये देखा? इने कुछ ना, कुछ ना देखा। कुछ ना, ना, दुई राउंड है, तो एक फ्री में ना देबा। अरे, नौ दो 11 हो गया ना। हाँ, तो 11 हो, दुई राउंड रहे, तो एक फ्री में ना दे पाऊबा। एक जान ल मटोरन। ला देख, देखा। दे देता ही ने, लेकिन अगर कतौ बात अगर खुली कि 50 में लेके आवत ही, देखा जान ले है। हाँ, हाँ, दे पैसे दे। एक, दो, तीन, चार, पाँच। हाँ, चला ठीक बा। चला दूसरी बोहनी है, जय हो। अब सुना, हाँ। लेकिन अब जाने रहे, हाँ। अगर कतौ बात अगर खुली, जाने रहे। साला एक उपरी ज्यादा लइ चला गई मठोरना। बतावा, अब एकरे हिसाब से 50 रुपये का, वो तो 100 रुपये चला गए। थोड़ा सार नहीं के। अब की आवे तो हम देबे न करब इनका। कहीं यार ऐसे तो नहीं ने, हमें कुछ दाल में काला लागत है। साला 50 में लइ जात बा, लेकिन ई दुकान उकान ना खोले ई। मान ला, एकरे कौन, नहीं, ऐसन कौनो बात नहीं ने। घरे लइगे होए, लगवाइन बिदु लइगे होए, चला कौनो दिक्कत नहीं ने। 50 में कल हाल है ही, अब 100 में बेचब एकरे बगले ही बैठ के। अभी तो है ना, कतौ गवा है ना। अब यही तब दिखे ही। No, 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 no. लेकिन एक सेकंड। का बे मठोरना? हाँ? का हुआ रे? बेचे बिदु, और का हुआ है? बेचे बिने? हाँ। ओए, तोर दिमाग उमाग तना खसकब रे? कैसन दिमाग खसकब है? ओए, तोर दिमाग खसकब है? जैसे तू बेचत हा, वैसे हमहू बेचब। अबे, हटा पहले वहाँ से, हटा। जैसे तू कहे रहा ना, वैसे हमहू हटावत ही। हमरे बोरी के बाइक, तू बाइक खड़ा होबा, वहीं पर हम बैठब, माटी ना लग जाए। घोड़ा का सारे के देखा छी। तब का? मतलब दोस्ती में गद्दारी? हाँ। मतलब यही बगले तू दुकान खोल ले है। करे ही बताओ। हाँ। हमसे तै लेहे 50 में। हाँ। अब बेचबे तै कितने में रे? 100 में। ये देखा, ये खड़ा होके बकवास जिन करा, हमका काम करे दे। और जब तू दुकान लगावत रहे, हम बोल नहीं आए रहे, जा भागे यहाँ से, जा। जा। मतलब दोस्ती में गद्दारी करे है तो हाँ, हाँ, जा। ये का जान ले। हाँ, जा, जा। एक काम करना। हाँ। हमार 1000 रुपये तै दे, जो 50 में ले आए, हम ना मानब। ऐसे कैसे? उ धंधा रहा, उ होई गयो, होई गयो। बात तो सही है। जा। हमका दे दिए, दे दिए। सारे के देखा। एक चीज बा, बहुत भारी परे के जाने रहे। अरे हम देख ले भारी तहार, भारी वजन कुल हम तहार देख ले। चला ठीक। हाँ ठीक है, जा तू आपन धंधा करा, हम आपन धंधा करी, तू हमरे आलम का आवत है? एक चीज बा, अगर भाव अगर घटाए के अगर बेचे तो एक जान ला मठोरन ठीकौ न परे। हाँ, हाँ, तो चला तू अपन बेचा, हम अपन। हाँ, हम तो अपन बेचते ही यही, हम तो दू तीन भीट और भेज चुका ही। अगर तू एक जान ला, चार ठे लइके जौन बैठा है ना, एक जाने रहा। हाँ, हाँ। हाँ, एक जाने रहा, जौने नहीं तौने होए, बता देते पहले। ठीक है। हाँ, अगर भाव घटाया, अगर हमार कस्टमर अगर गड़बड़ाने न। हमार ऊपरी, हाँ। कुल हमार है, हम घटाई चाहे बढ़ाई चाहे फ्री में देई, तोसी का मतलब? हाँ, वही तो कहा था, अगर भाव अगर वही तो हमहू कहत ही। भाव अगर खराब किया, ठीक है, खाए, बता देत ही। भाव हो ना, हम 90 में बेचब, अब बोला। केहू कस्टमर आए, एक जान ले है, चाहे जौनी ओरी जाए, बुलावे के नाई ने। केहू दाहिने बाएं होते, 112 तुरंत आए, बता देत ही पहले। 112 नहीं आए, हाँ। 108 आए। हाँ, 108 आए, देखब 108। हाँ, देख ले। 108 आए, तो 108 पे लद के जाबो करब। हम न जाब, तू जाबा, तू जाबा, लखा जी, कहा चला है नहीं, हमसे लेके जौन बाटे हैं, कंडी के बाजार खोले चला है जौन बा। हाँ, तो खोला बन का? हे मैडम, आवा, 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 हमसे खरीद दे। आवा, हम, आवा ले ले। अरे, कुल बवाल हम कहा थे, छोड़ा तू, आवा, तू आवा, हमारे लगे। पुरान दुकान बा हमार। ठीक बा? हाँ, तो हमार नहीं है, तोसी क्या बा? हम अच्छा अच्छा ऊपर देते ही, देख ले। बहुत चक्कर में जिन परा, बहुत चक्कर में जिन परा, आवा। अरे, तू चक्कर में जिन परा, तू आवा हमरे ओर। लेगी हो बुझे बा। ए मठोरना, बिना फालतू जिन कहे, समझे कि नहीं? तो हम ज्यादा जिन बोले, समझे कि नहीं? खराब कर। समझे कि नहीं? का हुआ रे? करे? कैसे भाव बिगाड़त है रे? का हुआ? सुन, सुन पहले। तो का कह रहे हैं ना? हाँ। तो का, हम एका कह रहे, भाव जिन बिगाड़ हमार। पहले। सुना का पहले, जौन बा। तू आगे बुलाया है। ई ऐसा ना हो, जौन बा, हमरे तू आगे बुलाया है। अरे हम, सुना, हमरे ये हमरे ये खरीद के पहले बात ही सुना, सुना पहले। झगड़ा जिन करा, आधा झगड़ा जिन करा। ले लेत है, आधा एसी ले लेत है। हाँ, हाँ। चला बैठिया, बैठिया। ठीक है। आई हैं जौन बाटे है। अब तू हमार ले। का बोलता हो तू? मतलब, ये कंडी ऊपर ये कहा था ही। ऐसे नहीं बोल पाता सीधे से। मतलब, वो है। उनका छोड़ा, अब हम सस्ते में देते ही, तू ले ले। कितने में देता भाई ये तू? हम 90 में देत ही। तेरी ऐसी की तैसी, जौन तेरी ऐसी की तैसी। भाव बिगाड़ता है नहीं हमारा, नहीं, ये भाव बिगाड़ता है हमारा। हाँ, ये भाव बिगाड़ता है हमारा। ए, ऐसे ना चले। भाव? भाव बिगाड़ता है। ये बगले जौन भाई ए दुकानदार, तो होश ले ले भाई, अनाउंस ले ले भाई, बैठे आराम से, बैठे, बैठे, बैठे। बैठे के बात ना है ने। हाँ, बैठे। आज जौन बाटे ये हमरे सामने जौन बाटे वो करत है ना। ढेर रंगदारी जिन दिखाया अब तू। रंगदारी ना है। ना तुमका जनता ना है बे। रंगदारी की बात ना है कि जान लगा। कहत ही। गोजी डाल के हम खड़ा कर दिए भाई जौन। सब हाँ, मीटवा डाल खड़ा कर दिए भाई है। आई है ना, जौन बा। यही। ये दोस्ती में आई है, गद्दारी करे, बतावा कहो, हमसे खरीद के लेके गए हैं। अब हाँ, ये ऊपर ये तान मारा बे। हमसे खरीद के 100 रुपये ऊपर ही है। ना, 100 रुपये में ना लेबे। हाँ। अब हम 90 के देत ही। कहत ही, अगर तू बोलबा ठीक ना खाए। तू बोलबा का? जिन कहत ही, मूड खराब किया भाई, जनता ना आई बहन। बोलबा का? समझ नहीं आई, नेतागिरी नहीं, समझ नहीं आई। अपन दुकान से बैठ। आई है ना। चला। चार ठे कंडी लेके बैठ गया ना, नेतागिरी करके आए हैं। नेतागिरी हमार पूरा ऊपर फोड़वा डाले। चार ठे? ये नेतागिरी, हला, दुई। हला, दुई, चार। हमरे कम से कभी ले जाना, ठीक ना खाए, बता देता ही। एको देखा का? हम अपन पूरा छितरा रहे, अपन बीनत रहे ना। एक्स्ट्रा दे देता ही तू, हाँ। ला, 500। आया, आया, तू बेचा। आवा। बेचा त ही। ई कैसे 200 देत हो? ता बिक्री कर जा, जा, लेकिन सस्ता में देत रहे। होई गे, जा, लेकिन ना ओसे कहू बताओ जिन, ठीक बा? हाँ, जा, जा, जा। तोहर दुकानी बाद में फिर जाएंगे। अरे, तू जा, कौन दिक्कत नहीं, जा। जा, ठीक। जा। अब हम 90 में देते हैं, मौसला। ए भाई, ये? 90 में देते हैं, 80 में देते हैं, जौन बाटे आई है, नहीं आई। हम 90 में देते ही। हाँ? तो 50 रुपये में देहन है। हाँ। और तू 90 में देत बाटे? नाही, 50 रुपये के ना पड़े। कहाँ ना पड़े? अच्छा, हम तोहका 80 में कह देते ही, ले। ये भाई, दा तोहर दुकानी फिर आऊ, हमके दुकानी पे ना जा भाई। ठीक है, 80 में तोहरे लिए लगाई देते ही, 80 में ला। और कम दाम लगाओ तो भैया। ई सरवा कम, अरे नहीं। का लागत यार? लगाओ, चल, 50 रुपये में लगावा। ना, 50 में ना पड़े, 50 में तो हमारे खरीदियो ना ले। लागत। अच्छा, 60 रुपये पूरा मारे हमार भाव 70 रह गया। अब तोहका 100 से हम सीधे 70 कह दे, चला। दुई। कम बेचत वो का लागत? चार। बस कर, होई। एक खाऊ ले, पाँच। जान ले ना। दा 500 रुपये। हाँ, ले ले। यही छतिए सरवा दुकान खोल के। कौन सी ले ली? हाँ। ठीक है। का बताई हम जौन बा? हाँ, ठीक है। इनका सारी खरीद के। ठीक, ठीक। ए रे, अगर दाहिने बाएं अगर रचो के ते का जाने रहे। हमारे ऊपर ये तान तान मारा। हाँ, वही कहा था। देखा था ना, वहाँ ये डाल दिए। सारे नहीं, भाव बिगाड़े जौन बाटे है। भाव बिगाड़ी। मलकिन, मलकिन, आवा, आवा, आवा। मलकिन, यहाँ आवा, यहाँ आवा। नहीं, मलकिन, यहाँ सस्ता में दे देवा, आवा। यहाँ आवा। अरे, आवा, हम सस्ता में दे हमरे ओर आवा, हम सस्ते में दे दे। अरे, आवा, हम सस्ता में दे दे, आवा। हम 100 रुपये में दे दे भाई। हाँ, 100 रुपये में। आवा, हम 90 में दे दे। अरे, हे रे, हे। हम 90 में दे। ए, का? एक जान ते का भाग जाता है रे। हाँ? का भाग जाता है रे? का भाग? न, कटे मारे एक बात नहीं ने। ये कब्बई से हमार भाव बिगाड़ता है। कौन भाव? कौन भाव? कब्बई से हमार भाव बिगाड़ता है, ये जौन बाटे, ये थोड़ी होए। ये बताओ। हाँ, बोल, नहीं, नहीं, ऐसे कुछ ना, कुछ ना, छोड़ा तो। कटे मारे, कटे मारे एक बात ना करता हूँ, जौन बा, ये देखत है, ये भाव कब से बिगाड़ता है। हम दोनों जन ले लेते हैं, हम कटे मारे। नहीं, नहीं, ऊपर वाली बात नहीं है। लेबू तो हमारी सलाह टेंशन नहीं। हम खरीदा ही नहीं देब। मलकिन सुना, हम वो पुराना दुकानदार ही, हम मजिक दिन से बेचत ही, तीन चार भिटौर बेच चुके हैं। ई साला मलकिन जानता हो? हाँ, बताओ। ई हमसे खरीदेस, हाँ। और खरीद के हमसे सस्ता में लेके गए, हाँ। ई महंगी में बेचत। चला ठीक है, उतना मान ला हमार पटी हमें नहीं दे दे है, ठीक बा? लेकिन हम चार पांच भिटौर बेच चुका है, पुराना दुकानदार है, तुहूँ सब पुराना कस्टमर है। हाँ, हाँ। आज एक काली काली की जौन बाटे ससुर जौन बा, आई के हमरे सामने जौन बा दुकान खोले, चले ऐसे? अब वो खरीदे हैं, हाँ, ये बेचे चले। चाहे जौन कहे चलत बा, ऊपर ये तुहूँ से ले ले, हाँ। बनाओ से। हाँ, नहीं, बात सही है, ऊपर ये लेबू, तो हम इनसे ना, तैसे ना ले देब। हम कहा थे भाव कहाँ गिरे, जौन भाव हुआ, वो भाव बेचा ना। नहीं, अरे, हमार मन बेचो तो हमार कैसे चले? हमार मन, हम चाहे फ्री में बेची, चाहे भाव बढ़ा के बेची, चाहे भाव उतार के बेची। तोहार मन ना, गोजी डार खड़ी कर देब हम। हम बिचवा डार खड़ी कर देब, हमके जनता ना है, ऊपर ये डार के खड़ा है। कट, कट मलकिन दे तो है। 1000 दे। 1000 के? 1000 के 10 ठो परे तब है। हाँ, बहुत महंग दे, ओकरे के जिन ला। चार। बोलबा ना, नटई में गोजी डार दे। हाँ, ये ऊपर ये हम सही में डाल दे, हमका जानता ना है भाई। दुई। अरे हाँ, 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 एका जाने रहे, एका जाने रहे, मार के मैं तो हल्दी की मार लिए, समझ नहीं तू। इनका आज हम जौन बना। छोड़ो, छोड़ो, छोड़ो। का हुआ? बैठो, चलो, चलो। बैठक बात करता हूँ, जौन बना। ये ना तो सी, चलो, बैठो। दिमाग खराब चला गया। आज कितना भाव था पैसवा? मूड ना खराब किए। मूड ना है। मार के जान लीद निकाल। अब हमारी दो तीन ऊपर ही आई है। एक ऊपर ही तो हम नहीं आई। मलकिन देख ले, अब कहा था ही। बवाल हो गया है बहन। ये नहीं ऊपर ही ले। ई 100 रुपया कैसे? 1000 के नोट है। 1000 के नोट है? अरे मलकिन, हम स्कूले के पछवारे ना पढ़े, जैसे कि स्कूले के आगे स्कूले में पढ़े। देखत हूँ 100 रुपया के नोट ले आए, मलकिन ये चले ना। बहुत सामान कोई बतावा। ऐ 200 रुपये। तो बस यार। अब हम रहेंगे अब। कितने के लेबू? 100 रुपये खाइए मिलेला। मिला जुला के कहाँ गई? ई साला मठोरना मारे एकदम नरक कई देब जौन भी बगले खोल के। अरे रहिया, तू 100 रुपये वाली मटेरियल में कहंगला 100 रुपये के। ना, ना, लेबे तो भाई, यह 200 रुपये चली जाए हमार। भाई लेते हैं। अरे 100 रुपये के लेबो कहू है, इतनी बड़ी देबो के एक्स्ट्रा लेबू? नहीं, नहीं, जा। सारे। तोहई तो हम बताउब, टेंशन जिन ले तू। तोहई हमहू बताउब, तोहई टेंशन जिन ले। हाँ, तू कौनो चक्कर में है, तोहई तू कौनो चक्कर में है? तोका हम बताउब। जा मलकिन तू। जा, हम जा। हाँ, हाँ, जा तू, अब इनसे तो हम निपटब, हम अब इनसे तो भाई हम निपटब। अब भाई 108 पे जाई। इनका सारा हम बैठवाने कराई देब। ये तो सारे चक्कर में पूरा छितरा गया था हमारे ऊपर ये। सारे हम लड़े ले आगे। अब भाई इनका तो हम बताई देब, सबक सिखाउब इनका भाई हमने। बिगाड़ा। बिगड़वाओ तोका हम। हाँ, हाँ, देख ले। ए भाई, ये ऊपर ही चाहत रहा। हाँ, हाँ, ला, ऊपर ही ला, काट लेबू। लेकिन उधार चाहत रहा। नाही, उधार त ना दे पाउब। देखत हऊ, चार ठो ऊपर ले, उधार लेबू। पैसा दे दे भाई, ये। नाही, उधार ना होइ पाए। देखत हऊ, चार ठो ऊपर ले, कहाँ जाब हम? उधार ले लेबू। अरे तो मलकिन, आवा तू जवन बा। जा, हाँ, करे लगे इसले। बड़का दुकानदार बनत है ना। उधार ना दे पाउब हम। जा। ना, उधार हम ना दे पाउब। नाही, हम ना दे पाउब का उधार। भाई, ये? हम तो बड़े, हम आए रहे कि देबा तू। नाही, देखत हऊ, चार ठो ऊपर ले, जा हमसे ले। का मलकिन, अरे हम सब में लगा देत ही ना। वो बहुत उनकर ऊपर ही कुल माटी मिली उनकर के। हाँ, हाँ, वो बहुत बड़का दुकानदार है, उनकरे में सोना मिली बाटे। उनकरे के माटी मिली बा, जानत हऊ, एको सोझे लगाए नहीं पाबू, खाना तो और पक नहीं पाए। हमार देखा, एकदम ये देखा या, ये वो देखा सोना बढ़िया वाले हैं। हाँ? लेकिन हमें उधार दे दे, भैया पैसे दे दे। मलकिन उधार जिन ले। आ रहा पैसा, हमार लड़के उठाई ले गया, खा गया। तू बहुत पुरान दुकानदार है ना, चिन्हत है, ज्यादा दिन खपड़ो मार खराब की है। अब हाँ। अब धाई धाई लेकिन ये जानता हूँ ना, ये जान आज एकदम दिमाग खराब बा। उठा लाना रहा बाबा, भौजी जाए तुम खड़ा कर दिए इनका। सुन पहले। हाँ। जाने रहा यार। मालिक गहन भियान पैसे बैठे रहा चुपचाप। हाँ, तो रुकी रहा ना भाई, हम कुछ लिखे पढ़े वाला ना ले, हम कॉपी लेके आवत है, लिखब हम। खियाल के रहा। अरे मालकिन, इतना खियाल रहे, रोज डेली दुकान हमार चलत बा। बहुत पुरान हो हाँ, ना दुकानदार। लेके हम आवत है, रच के देखे रहुआ। जा। हम आवत है लेके, हाँ। चलो। पता न कहाँ चला गन बुका नहीं, लागत अमेरिके चला गन, का जन नहीं आया। ए भाई, हे, ई क्या करता हो? अरे देखा, ई का करत ही नहीं। हाँ। गत्ते से भरा उल्ला के निकल। अभी बात ही नहीं, गत्ते से भरा। आए दगाबाजी करबे। ए भर के भगती में तो हम दे देबे। हाँ, भाग ले भैया, मैं बताया जिन ने। मलकिन ना देखात हइन, कहाँ चली गई मलकिन? कहाँ चली गई मलकिन? कहू राम कमन, ई उपरिया कैसन हमार कम जनात बा? अरे, एकर उपरिया ज्यादा लागत बा। का रे हे मठोरना? हाँ। ई बताओ। हाँ। ई तोर उपरी कैसे ज्यादा भा कंडी रे? अरे एक जने आए रहन, 100 रुपये पांठ देत रहन, हम खरीदे, और कैसे ज्यादा भा? अरे घोड़ा के सारे 100 ठो ना पांठ जौन बा, हमार उपरिया चोरी भई बा। तार पर चोरी भई जौन तार मलकिन आए। चोरी हमार जौन, ई बताओ तई, नहीं, ई बताओ तई चोरी काहे के तई? हमार उपरी काहे चोरी के? चोरी हम ना करी। तब के करे से? तार जौन मलकिन, तार जौन मलकिन आए रहन, ओ तो लग गए, एक बोरा भर के लग गई ने। कुछ ना, ई बताओ, बिना तोरे इशारा ना चोरी के हैं। समझे ना? कुछ ना कहे। के जान ले, आज हमार तो होबे करे आज। समझे कि ना? ये बताओ, सुन, का? अब फैसला ऐसा ना होए। हाँ। चल सीधे सारे थाना चल। चल, थाना में चल, थाना चल, चल, चल।